नैहरे के पलंग करे चोय चोय, स्वाहा। स्वाहा। गोरी तेरी चुनरी बा लाल लाल रे, स्वाहा। स्वाहा। ऐ सनम भुला न जइहा, ससुराल में तू जाके। स्वाहा। पंडित जी। पंडित जी। हाँ। मैदान वैदान नहीं गए रहे हो? ये नहीं गए रहो ना? ईयर तो हमेशा बनता है। देखे ना। अब भोगे के परी बाबा, आधा आधा हुआ। अरे। जात रहेन जजमाने के यहाँ, पता चला कि गिरी गएन। जजमाने के तो जजमनवा के मेहररुआ बड़ी सुंदर बा, और कचरा उचरा ही लागे लाग गए। देखो लिहाल, जात रही तो इतनी सुंदर मेहरारू ओकरे बा, यही लागे कुल चीजें से निपटी हुई। हाँ, अब सुकून मिला। नहीं वहाँ जाइत हूँ तो पता चलत हवा खुलत तो कहते पंडित जी के उ पहिले बाजेला का शंखवा। एकदम ही तो निपट लिहन, डर तो लाग भाई। ए जजमान, कहाँ है हो जजमान? जजमान, ए जजमान, जजमान कहाँ है हो? हाँ बाबा। अरे कथा सुनावे के रहा बच्चा। पालागी बाबा। पालागी, पालागी, जियो, जियो, जियो। जियो, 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 जियो। हे बाबा, हमरे ओर बैठो, हमरे ओर बैठो। हाय बाबा, उनके ओर ना बैठो, भौजी, हमरे ओर बैठो बाबा। बाबा, हमरे ओर बैठो, हमरे ओर। हाँ। भौजी को हमरे ना नीचे में बैठा जा, दोनों जन। कथवा के सुनी? ए बाबा, अइसन बा ना, हाँ। बिहान हो तो मेहररू हमार नैहरे चली गया बा। बाबा, बिहान हो, हमरे हस्बैंड को चला गया है आज। ओहो, नहाए धोए के जौन हम सपर के आएन तोहरे के यहाँ स्पेशल, और ओकरे बाद तोहार मेहरारू चली जाए, इनका हस्बैंड चला जाए। ये करे नाते भेज देना खाली। काहे तू कुर्सी बैठा हो? बाबा, हमरे बड़ा गड़बड़ होइ गए। यहाँ तो ना एकर मर्द है, ना एकर मेहरारू है। का सोचत हो बाबा? कुछ नहीं बच्चा, कुछ नहीं, कुछ नहीं। काहे कुछ सोचत हो? यानी नहीं, दोनों के सुनवाई बिहान चला आयो ना, सौकेरे। नहीं बाबा, हम सुनाओ, हम, ना, ना, सुनाओ, हम सुनाओ। ऐसा ना सुनो, ना तू रिसिया, ना ये रिसिया है, ठीक है? हाँ। तो हम दोनों मिलन के कथवा सुनाई दीत है। अरे, दोनों जने के सुनाई दीत है, अलगे अलगे बैठे, दूर हाँ, अलगे अलगे बैठा। हाँ, एक एक बीत तक दूरी करे थे। ठीक है? का बरबरात? नहीं, नहीं, कुछ बरबरात ना है बच्चा। यह कहा था ये कि मान लेन मर्द मेहरारू नाई है, हाँ। तो भौजाई और देवर सुन सकत हैं। अच्छा, ऐसा होगा? कथा सुन सकत हैं, हाँ। सुना दे बाबा, पहले हमें ही सुना दे। दोनों जने के एक साथे सुनाई थे। कौनो अदरा भदरा नाई है, ठीक है? हाँ, अच्छा। कुल नक्षत्र ठीक है एकदम। लेकिन का दिन मेहरारू संगरी सुने के चाही। मेहरारू संगरी मर्दे तो सुनत हिन। हाँ, वह तो। तब का, चाहे आपन मेहरारू हो, चाहे पड़ोसी के मेहरारू हो। हाय बाबा। जा, तू बौरा, पंडित हम होई कि तू? हाँ, बाबा, पंडित बतिया सुना जा, पट्टीदार हुआ। अरे बतिया सुनत है, पंडित हम होई कि तोहरे लोग होई, बताओ। नहीं, पंडित आप है। तो हम जौन कहब ऊ मनबो कि अपने मन का? चलो, सुनाओ, चलो, सुनाओ। नउआ कहाँ गए? नउआ के बुलाओ। नउआ तो रहिबे नहीं करा। ओ, वो आवत बा, वो देखो, वो लेके आवत बा। ओ ससुरा, हम पहिले ये देरी में आवत हैं। आओ बाबू, जल्दी आओ, जल्दी आओ, नहीं तो इहो जौन मिलबे बा, उहो चला जाई। अरे बाबा, पाँव लागी। जी, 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 जी। हे बाबा, ई मेर नाई। हाँ। हऊ वाला में, लकवा वाला। हे, जी, जी, जी। उठो। अरे बाबा, हम खाली खाई। बाबा। हे भौजी। ये कौन मेरा आशीर्वाद देते हैं? पंडित के जे गोड़ धरत है, लात खाई, ते जान लियो स्वर्ग में जाई। होई जाई। हाँ। ठीक बा, या नाते हमार जो बात ऐसे नहीं होशियार बा। नउवा हमार, सुनो। हमरे साथे बचपने से अच्छा, रहा। सुन, ए नउवा, हाँ। फूल वूल लेके आओ, लाओ, कथा सुनाओ। हाँ, मालिक। ए बाबा, तो वो हम कथा को सुनवाला, तू जो सुनो करा, ले आओ, ठीक। हाँ, ले आओ, ले आओ। हमसे ज्यादा लेके आओ। काहे, कुछ बात बा का? बात बा कि हम जाओ तू जाओ लेके आओ, कुल बात और चीज तब हम बताई। हाँ, ठीक बा, ऐसन बा, यह हम भैंसे गोबरा काढ़े रहे, एका थोड़े बहाय आई, गोबरा सब बहाई के जल्दी आओ, आओ। हाँ, बताई, आओ बताई। हाँ। ओकर मर्दा नाई बा, एकर मेहररुआ नाई बा। तो कथा कैसे सुनाई थे? एकर दूरी कैसे बचाई है? सुनाई दियो। बताए ना, हाँ। समझाए ना। उहै बतिया है। हमहू के चाही, बड़ा काम बा। आधा तय लिहे, आधा हम। हाँ, सुरती खाए के पैसा नाई रहे। अरे, सुरती का, एकदम डकार मारे कितना पैसा। हाँ, तब ठीक बा। ओकर मर्दा नाई बा, हाँ। ओकर मेहररुआ नाई बा। यही के नाते चार्जवा और लगाई। हाँ, दोनों मिला का काट। एकदम बोखड़ दिए जिंदगी में न हम। हाँ बाबा, अब हम जाई तब, हम लेके आवत ही कुल चीजिया। जल्दी आओ, नहीं हाँ, जल्दी आवत ही, कुल लेके आवत ही। का बोल नउवा से बतुआत हो? अरे उहे हम कहेन तनी जल्दी कर, वो आवत बा। का नउवा वैसे बहुत लेट करे बा। नहीं, ना, हमार देखत हो। नहीं मालिक, ले आए। फूल अच्छत लइके सब कुछ आ ही गए। हाँ। ऐसा तैसा हल्लुक नाऊ ना जाने हो, हमरे नाऊ के। ए, नाऊ। हाँ, मेहरारू आई मारी ओ, नहीं हम। बिचौम चप्पल जोड़ दियो। जा, मत रुक जा। इतने पर से जहाँ बाहर यहाँ, यही अब देखो। यही पर बीच में रही, आधा बाहर, आधा बाहर। चल। अरे, कहाँ ढेर बार आई गए? ढेर मार दे तो लोग साला का? ए, दिमाग खराब बा का? भौजी, हमरे ज्यादा ले लिए तब नहीं। अरे, क्यों ना ज्यादा पाई मर्दवा? पंडित जी हैं, मैं बाँट के अरे यार, हम एक नजर से सबके देखी थे, ठीक है? ए पंडित जी, मंत्रवा जल्दी जल्दी पढ़ो यार। अपने अपने मन में आपन आपन नाव ले लियो, आपन आपन नाव ले लियो जजमान। हाँ पंडित जी। चलो। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ये पंडित भाई, काव कहा थे? काव कहा थे? पाकिस्तान गए रहे का? नाही, मंत्रवा तो पढ़ी था। मजे मजे बाबा सही से सुनाओ, नहीं कुछ जान जाए। पंडित सुनावत। मैं पंडित, अरे मंत्रवा, मंत्रवा, मंत्रवा। पंडित बाबा इलाहाबाद से बीटेक की हैं। बाबा सही सुनावत हैं, वह कहत हैं कि अपने अपने धन जायदाद का रक्षा अपने करो। अच्छा, अच्छा। हाँ, ये इनका मतलब हुआ है। अपने मर्दे के नाव ले लियो तू, तू अपने मेहरारू के नाव ले लियो। ये बाबा। ए नउवा, पंडितों को समझा यार, अरे। मार दे बाबा, हम बहुत अपने मेहरारू के नाव ले लिए। हाँ, अच्छा, हाँ। वह कहा था ये। श्रीमती गुलब्बा देवी। हाँ, तो ठीक बा। तू अपने मर्दे के नाव ले लियो। ले ना ले तू भैया के नउवा, निरहू प्रसाद। निरहू प्रसाद। निरहू प्रसाद की मेहरारू, सुनावत है। निरहू प्रसाद की मेहरारू, गुलब्बा देवी का मर्द, एक हो जाएं, एक हो जाएं। अब तो बात बिगड़ जाए, हम भाग भाग जाए, मूड ना खराब किया हमारा। अच्छा, चलो। तो एकदम दिमाग खराब हो गया तो। आई हम एकदम तेरी कोई। हैं, मतलब तो लोग यार कथा सुने करो, मजाक करत हो। पूरा सीधा अरे भैया, हम बाजारे जाए बा यार, मेहरारू का नहीं जाए बा अरे भैया। मेहरारू का कौन मेरा ना जाओ, ए, कथा सुनो, कथा सुनो, कथा सुनो, सुनो। दिलवा लागल पिया से परदेस में। ई कवन कितबिया लायो हो? अरे यार, मेहररुआ रील बनावत रही, गनवा लिखे रही, ऊ वाला हुआ। परदेस स्वामी, है दूसर की कितबिया निकालो। यार, नो, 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 नो। सारी पढ़ा थे ना, आई गई है। बा यार, वो जान नहीं पायो। गड़बड़ होइयो, कितबिया धरा। पंडित का मेहररुआ बड़ी सुन्नरी बा। अच्छा। हाँ, यहाँ तो रील बनावत थी। रील बनावत थी। हाँ, अब ना हो। चैनल बनावत था, वो देख ले। अरे, कृष्णा म्यूजिक एक्सप्रेस है, छोड़ो ओकर बात। चैनल का नाम कृष्णा म्यूजिक एक्सप्रेस है। हाँ। अच्छा, अच्छा। अरे, बहुत है सब्सक्राइबर। चलो, हाँ, सुनाओ। वो पे सब्सक्राइबर 31,000 से ऊपर हैं। अच्छा, कथा सुनाओ। कथा पे ध्यान दियो, अच्छा चढ़ाई दियो, और कुछ चढ़ावे दक्षिणा। अब दक्षिणा उक्षिणा दियो। अब भाई, एक्कड़ आगे दे दे पंडित जी का, बैठा के तू कथा सुनाए रहा, अब दे दे एक्कड़ आगे। ए जजमान, मर्द दूसर, मेहरारू दूसर, अब हम मंत्र पढ़ देब, दोनों जने एक होई जाबो। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं पंडित काका, सही मंत्र पढ़ो, जौन इनके लोग का अलगे अलगे आपन कथा सुनो, तो दक्षिणा चढ़ावा। हाँ, दक्षिणा नहीं, पंडित जी मंत्र ना पढ़ना, हमार मेहररुआ का करी? ये चुरकिया ऐसे नाहीं बाढ़ है, ठीक है? बहुत मंत्र बाँचेन। अरे, बहुत तेल भूसा लगाए हैं। हाँ। अच्छा, सुनाओ, सुनाओ पंडित जी, सुनाओ। दूसरे जगह मेहरारू, दूसरे जगह मर्द एक होइ जाते। होइ जाते, हाँ। पंडित बाबा को चुरकी, हाँ, वो चुरकी में उतना ताकत बा। कलयुगी भगवान का ध्यान दियो। लगल रहा ये राजा जी, मामला सेट हो जाई। करो चुपाई मारे ना, मारबो तो मरी जाबो। ऐसे बताए बताए बकुल चला जाए। कहाँ बताई थे? ए? पंडित जी। पंडित जी। हाँ। मैदान वैदान नहीं गे रहे हो? ये नहीं गे रहे हो ना? ईयर तो हमेशा बनता है। एसिडिटी जाना तो। एसिडिटी। एसी लगवाए है हम। एसिडिटी हुआ तो तनिका वैसे कोनो नुकसान ना हो। ए, का, ये मिर्गी है कि का? वाह यार, पंडित तू यार, का आदे यार, मत कथा सुना। पाँचों मेवा। पाँचों मेवा। हाथ में ले ले। हाथ में ले लियो। पंडित जी? नहीं, वो नहीं पहरे के बाद, नहीं थी। हाथ में लेके और चलो। हाँ, चलो। हम तुम्हारे हैं सनम, मेहरारू को पटा लेंगे हम। स्वाहा। जय जी। हाँ, स्वाहा करो। करो, नहीं, स्वाहा करा करो, साथ साथ। हाँ, ऐसे चढ़ाई दिया करो। तोहरे अखिया के काजर हमर जान ले गई। हाँ, स्वाहा। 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 ले आवा खबरिया। स्वाहा। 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 टूट जाई राजा जी पलंग सागवान के। स्वाहा। स्वाहा करो। नैहरे के पलंग करे टोय टोय। स्वाहा। स्वाहा। गोरी तेरी चुनरी बा लाल लाल रे। स्वाहा। स्वाहा। सनम भुला न जइहा ससुराल में तू जाके। स्वाहा करो। स्वाहा। स्वाहा। हर दिवाली में जगावे परत है। हाँ। अब की इतने जगाए पाए हैं। रतिया गड़िया खोल के वह जगावत है, हाँ। रतिया के रतिया। हाँ, मंदरवा ऐसे जगाए जाते हैं। ऐसे है, अब तोरे लोग जौन है, दक्षिणा दियो, गुरु दक्षिणा दियो। नहीं, अब बाबा ये भैया तू बैठो, हमरे लोग गुरु दक्षिणा भेज देते हैं। ना बाबा। देखो, बहुत सेवा बाबा। इतना मेहनत बड़ा नीक जजमान है। कथा बाँचेन है, बहुत। ठीक है, यही हाथ गोड़ कुल धोवत हिन जजमान दो। ए दुलहिन, ई का हो? यक्के गोड़वा यक्के काहे? गोड़वा काहे धोई? ई के धोई? एक ठो हमार राम धोई है, हैं? उनके वो धोई है। ओहो। ये है मेरे बाबा। क्यों बाबा? बुलाओ, बुलाओ। ए फलाने। का बाबा, गोड़वा धोई भाई, दे? आपन एक ठो, आपन हिस्सा तू ए, ये हमार हिस्सा हो। हाँ, तो अपने हिस्सा। ला बाबा, हम धोई ना अपन हिस्सा। हम अपन हिस्सा धोई देन बाबा। हाँ, तो धोई। का हमरे वाले में लगाए दियो है? No, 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 no. अरे, ये का करत हो? अरे, ए! हमरे के ना बोलो। पंडित मर जइहैं, पंडित मर जइहैं। अरे नउआ देख, ई का करत है? अरे बाप रे बाप, अरे बाप। पंडित हमरे के ना मारते, हमरे के ना। अरे। रुक जा, रुक जा, रुक जा। अब भोगे के परी बाबा, आधा आधा हो। अरे। ए नउआ! अब सहे के परी बाबा, अब आधा बाँटा बा। No, no, no. अरे नउआ, बचा ले! ए नउआ! बाबा रुक जाओ, झेले के परी। अरे ये दोनों मिनट के चक्कर में हम लिया। सहो, बाबा सहो। बाबा रुक जाओ, बाबा रुक जाओ। अरे बच्चा, हम ना, हम ना, वो हमरे हिस्सों मारी था, हमरे। नहीं रहा दे, तो ना मारपीट। अब तो हम झगड़ा करत हो। नहीं बाबा, काहे झगड़ा करत हो? हमरे हिस्सों मारे, हम नहीं करे। अरे नहीं, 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 नहीं। ए, नउआ, छोड़, नहीं, छोड़। ए, नहीं, नहीं, अरे। ए बाबा, हम जैसे कि देखो। No, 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 no. अरे, भैया, ए, राज, अब अपने हिस्सों मारो। अब राज, अब राज, अब राज, राज, हम अपने हिस्सों मारो। अरे, राज, राज, राज।